कंघी राजा तोही चोरावा हमार कंघी। कंघी चोराई के पतरकी का दीहा, कंघी चोराई के पतरकी का दीहा, पतरकी का दीहा सौतिनिया के दीहा, पतरकी के दीहा सौतिनिया के दीहा। केकरी डेरिया राजा हमइ ना बताया, केकरी डेरिया राजा हमइ ना बताया। हमार कंघी राजा तोही चोराया। मोटकउ, गोहूँ पछोरत अहा कि गौनई गावत अहा बैठ के? अरे मोरी मइया, अबहीं तो घर में हली रही बूढ़ा, कैसे बहरवा निकरी परी दादा? 3 घंटा से गोहूँ पछोरत अहा तीनों जनी। हमें होत तो हम एक घंटा में अकेला कुल पछोर बीन के धई देहे होइत मोटकउ। अपनो बाझी अहा, वही में एन्हनो के बझाए अहा मोटकउ। तो जराई जाए, वैसे हमार खोपड़ी गरम भई बा, दिमाग नाई काम करत बा। अरे दखिनाही, बूढ़ा का काव भवा, मारी नाची रही अहैं, यहर से वहर, यहर से वहर लगाए अहैं कब्बे से। हाँ जिज्जी, हमहू देखत है, 2 घंटा से अम्मा खन घर में हलती हैं, खन बहरवा जाती हैं, खन वसरवा में जाती हैं, खन दलनिया में जाती हैं। जैसे कुछ हेराए गए हुए बूढ़ा के, मार हियरती हैं नाची नाची यहर से वहर। हाय, का जानी बहिनी, केहू से कुछ बतौती तो नाय है बूढ़ा, काव जाने। जरे जाए के पूछबे करे, अब जे पूछे वही के ऊपर भड़कि जइहैं बूढ़ा। जरे जाए बहिनी, के बिलारी गटई में घंटी बांधे जाए। अच्छा बैठ के लखा ना दोनों जनी, हाली हाली बीना जानियो, अब पछोरे छोर के धरी हम ई गोहूँ फोहूँ। जरे जाए वही अलमारिया में तो धरे रहन, कहाँ गायब होई गए? कहो जिज्जी, एक्को मजा हम नाय मिलत बा बूढ़ा के, यहर से आवती हैं, वहर का जाती हैं। अरे जिज्जी, लागत बा कुछ धरे रही बूढ़ा और गायब होई गवा बा, हेराई गवा, उहे हेरती हैं। जरे जाए, का एक आखर पूछ नाय पावती हैं बूढ़ा अपने सबसे? का जानी जिज्जी, पूछ लिया तो की जान मुँह टेढ़ होई जाए बूढ़ा के। हाँ? अरे अपने ऐसी तैसी में जाए बूढ़ा और टूढ़ा, ए नहीं तो। हे मन कहत बाटे, पचासन पचासन गारी दी कुलि का। ये भतार काटिन दहिजरा का पूते, का जानी कहाँ मरि गए उखरी परे धई दीन उठाई के। अरे मोरी मइया, गोड़ पिराए लाग दौड़त दौड़त। अरे मोरी मइया, फिर बुढ़िया घरा महका गए। गई जीजी गई? हाँ, हाँ, गई। तोहन काहे मुँह मुंद लिहा? ए जीजी, मुँह लुकवाए के देखत रहन बूढ़ा का। अरे चुप रहो रे ललकी, चुप रहो दखिनाही। वह बूढ़ा आवती हैं, आवती हैं, फिर आवती हैं। अरे मोरी मइया रे, अरे दादा रे, अरे मटकी लई गई भतरा काटी। ही रहिए में लाई के बोरा धई देहे बा, देखती बा यही कहीं आवत हई जात हई। कुल तो ठीक बा बूढ़ा, लेकिन तू का करे हमका गरियावती है? मटका, यही कहीं आवत हई जात हई, और यही रहिए में बोरा धई दिहू तो हमका बाझ के गिरकता है। ए त अम्मा, कवन आफत आए बा मारे, यहर से जाती है, वहर आवती है, वहर से आवती है, वहर जाती है। एक दाई घर में हलत हू, एक दाई बहरवा जात हू। पेट्रोल उट्रोल पिले है का? हाँ? मटका, पेट्रोल और डीजल नाय पे है। तब का तोहार हेराए गबा मार, नाची नाची हेरती है यहर से वहर। हाँ अम्मा, हमरा सबसे बताई दिया कि जान हमरे सब हेरी दी। तू का हेर देबो घुघुट्टा, हा? तोहरे सब जनी तो जेरा काले है। ए अम्मा, एक दाई बताउबू तो का हेरान बा, बिना बताए का जानब हमरे सब? का करबू जान के? का करबू? लाई के दई देबू? जुल्फा हौ। अरे अम्मा, काहे ना लाई के दई दिया जाए? का बा तोहार हेराई गवा? मटका, करवा चौथिया जौन मिठाइया दे रहे तीनों जनी एक एक डिब्बा। हाँ तो का भा बूढ़ा, जाए के खाई लिया मिठाई उठाई, पानी वानी पी के बैठा। मटका, पहले हमार बतिया पूरी हुए दिया, नहीं तब जद्दे बद्द तू सुनबू। अच्छा बतावा अम्मा, बतावा। का बताई का? वही पेटिया में धई देहे रहन लई जाए के। फिर ओखर से हेरी डावत हई, जब कहाँ कहूँ पता लागत हुए, न पेटी में बा, न अलमारी में बा, न कहूँ बा, गायब होई गए। ओही रे मोरी मइया, के मिठाइया खाए लिहिस दादा चोराए के? दूसर के खाए मटका यही घरे में, तुहिन खाए होबू चोराए के कुल मिठाई। हम धम्मा कवन कसम हम खाई, तोहार मिठाई हम छुए तक ना है, खाए तो बतिये छोड़ दिया। तब के खाए तोहरे अलावा मटका? हम जानत हई, ललकी दखिनाही तो छुइहैं ना। तोहरन ऊपर हमें शंका बा मटका, तुहिन खाए होबू। देखती अहा बहिनी बूढ़ा के बोली हमरे। ई बतावा बूढ़ा, कैसे तू कह दिहू कि हम मिठाई चोराए के खाए है? मटका, तू ही घर में सबसे ज्यादा हाही अहा, अब खाइए बा खाए वाली। तुहिन खाए होबू और के खाए मटका? अही रे मोरी मइया, जब तोरी बूढ़ा की तोहरे कहतौ ना शरम लागत ब्याय। खाए के बैठी गई मटका तीन डिब्बा मिठाई, तब के हमरे शरम लागे? ललका जीजी, लागत बा जम के होए का आज। ए चुपाई मारे रहो दखिनाही, बैठे बैठे मजा ले बस। मोटकाऊ खाए खाए भैंस होई जाती हैं, काव पावे काव खाए लिए। बूढ़ा, अब तू बहुत ज्यादा बोलती है, हैं? हम सतवाती है मोटकाऊ, का करबू बोलब तो? ए मोरी मैया, झोटी झोटा होई जाए का जानो। आग लागे फूंका परै जाए, तीन डिब्बा मिठाई के ताईं बूढ़ा मरी जाती हैं। कोहा बूढ़ा, ई जरूरी बा कि जे मोटान रहत है उहे ज्यादा खात है? तो कहत है बहिनी, जे मोट मनई रहत ही ना ज्यादा खाबे नाय करतीन। ना पतरके धइ के ठूस लिया थे। का कही बूढ़ा का, इनके मति बौराई गे बा, मति उल्टा सीधा हबे कहती हैं। हमहू कुछ कहि दियब तो बनि जाए बदन्नी अस मुँह। हाँ? मोटकाऊ हथियो गदई हो, खाए के तीन डिब्बा मिठाई वही घरहिन में, और डिब्बा गायब कइ दिहू, पता नाहीं ना का होइगा। जब कहत है बूढ़ा हम नाहीं खाए है मिठाइया, तो काहे ना मनतू? आ मानी रे मटकी, हम तोहका खूब नीक के जानी थी। चटनिया चोरा चोरा खाई लिहू, तो के कहती है नाहीं खाएन। अरे मोरी मैया हो, काव करी बुढ़िया का, ई काहे नाहीं मानती ब्याय। कहत है बूढ़ा हम नाहीं खाएन, नाहीं खाएन, नाहीं खाएन। तही खाए मटकी, तही खाए, तही खाए, तही खाए। अरे मोरी बहिनी हो, हम कहत हई मिठाइया हम नाई खाएन, तब ई बुढ़िया भतार काटी मानती नाई बाय। जा बूढ़ा भतार काटा, तोहरी जाती आज हम घर दुआर छोड़ दियब। जात हई, जात हई, चली जाब, निखर जाब तोहरे घर से बूढ़ा, रहा फैल हरे। अरे हई अत्ती कह दे हई बूढ़ा, हमरे जीव का तू लाग गए हई। हुए तब हमार खाब पियब निहरी है बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया, ऐसे ही दुई चार रोटी कमाई खाई थी, तब ई बुढ़िया मारे बा, आफती कई दे बा। अरे मोरे रमवा। बस बहुत होइगा बूढ़ा, हमसे बर्दाश्त नाई ना। मोरी मैया हो जिज्जी, घर में काव करे चली गई? अरे राम हो, दखिनाही फांसी वांसी तो नाई लगावे चली गई जिज्जी? हाँ? जात हई बूढ़ा टूढ़ा, जात हई, रहा अब तू फैला हरे, खा भर भर थरिया। पर कौआ पाए गए है बूढ़ा, जब्बे हुए तब्बे हमका जवन नाई तवन लगाए रहत ही। जात हई बूढ़ा, जात हई, मरे लगबू तब्बे ना आउब तुमका देखे। अरे घटका लाग रहे बूढ़ा, तो पानी ना डालब तोहरे गटई में पानी, का तू समझे है? ए बड़की जीजी, कहाँ जाती है? रुका, रुका। ए जीजी, ऐसे केहू घर छोड़ के भागत है? अब भतार काटिन के मने मन खुश होई गई है कि भले भाग जाती हैं बड़की जीजी, खाली ऊपरा ऊपरा कहती हैं कि जीजी जा ना। बस बोलियो ना दोनों जनी, दोनों जनी केतना पानी में है हम जानी थी। बतावल बहिनी, यही घरा में एनहू दोनों जनी है न हमहू है, लेकिन एक्कौ दाईं बुढ़िया नाई कहिस कि ललकी मिठैया खाई लिहे होए, नाई दखिनाही खाई लिहे होए। तुरंत मटका के ऊपर हंगुरी उठाई दिही बूढ़ा। अब बहिनी,